हाँ, हाँ। गांव के शेरों को पकड़ने के लिए मुखिया ने कौन सा जाल बिछाया है? कौन सा जाल? रसियन का। रसियन के बुलाया है, रसियन के दूध के चाय बना के पिलाएंगे। लेकिन गुज्जर रसियन में नहीं मरता, देसी लौंडियों में मरता है। सरदार, मैं जाऊं, रसियों को चाय पी के आऊं? चल सारे करिया रसियन के दूध पिए जाता है। सरदार, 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 वहाँ देखा, सरदार, वहाँ। अरे, काहे मेहनरियात है? अरे सरदार, बसंती, बसंती। अरे, पहले काहे नहीं बताए? अरे सरदार, पहले हम देख के आई था, तब बताई कहाँ? अरे गुज्जरवा, हमको काहे लेके जाते भगा रे गुज्जरिया?